दुलहिन, आ खाई लेथिन, लेकिन का बताई मोटका दुलहिन, जानत हऊ? का अम्मा, का? उ का है ना मोटका दुलहिन, जानत हऊ? और मझिलकी किहस ना, खाए लिए रहिन, हऊ तेल सुजिया के बनावत न, पता नहीं का, हाँ, उहे खाए लिए ना, चाय पिए लिए ना, पेटवा गवा फूल हमार, तब से भूख नाहीं लाग बा बहिन, हाँ। अच्छा, तू नाहीं खाए लिए, तू बूढ़ा, तारा हेल्थ के लिए फायदेमंद हो, से पेट वेट नाहीं बढ़त है बूढ़ा, चल तू खाना लिए, तू शुगर फ्री बाटे, हाँ, ओसे शुगर उगर के बहुत कम चांस होत है। ई नाते कहीं चलो खाए लो, ठीक है? हाँ। अय्या बूढ़ा, बूढ़ा हो। का बा दुलहिन? अय्या बूढ़ा, तू खनवा खाए ले तू, मक्का के रोटी बनाए है, साग बनाए है, आओ। चला बूढ़ा खाए ना ले तू खनवा, आओ। चिलवा खाए ले ठंडा जाई बूढ़ा हो। या दुलहिन खाए तो लेतिन चिलवा, लेकिन का बताई, अब हम छोटके किहस खाब, राम जाने कहत है छोटका काहे कि मक्का के रोटी बनाए हैं और सरसों के साग बनाए हैं। सरसों के साग और मक्का के रोटी हमें बहुते पसंद बाटे, राम जाने कहत है, गऊ जाने, ई नाते हाँ, आज हम छोटका किहे खाना खाब। अयो मोटका दुलहिन, गुस्साऊ ना दुलहिन, ना रिसियाऊ ना दुलहिन, जाई हम खाए ली इनका किहे। हाँ, हाँ, ठीक बाटे, ना गुस्साब। जा, खाए लिया। अये अम्मा, कहाँ रह गऊ? अब तू नहीं? अरे, आवत है दुलहिन, चिल्लाओ ना, नहीं तो एकदम चिल्लाए हऊ। अब तू जल्दी से। हाँ, नहीं तो जब ठंडा जाए तब खाबू का? अरे, आई तो दुलहिन, आई तो दादा। बाप रे बाप, बूढ़ा के देखो दादा, एतना नखरा बाटे ददई। हाँ, एन्ने देखो। बनाए के हमसे कह दी कि बनाए ले, हाँ, देखो खाए चली गई वनके, यनके किया, हाँ, हाँ, नहीं तो। का करे बनवाई जब खाए के मने नहीं कहा था हमरे यहाँ, हाँ, नहीं तो। अरे, जब तक पेंशन आवत बाटे तब तक, हाँ, नहीं तो मार देब लतवा से यहाँ चल जाइए, हाँ, नहीं तो पूछबो नहीं करब। होई हमसे का, जब भूख लागी तो अइबे करिहे। आओ, आओ, आओ बूढ़ा, आओ। का बात बाटे दुलहिन, का करत हो यहाँ? अरे अम्मा, सोचिन कि पियजिया ही बैठाए दी, हाँ, अलुइया वाला खोदे रही ना, हाँ, और का करी, बोए रहनी ही। अच्छा, अच्छा, ठीक करो दुलहिन। ये अम्मा, कहत रही चलो खाना खाए ले तू, सरसों के साग बनाए है, मक्का के रोटी बनाए है, चलो खाए ले अम्मा, गरमे गरम काढ़ दी था। नहीं है दुलहिन, खाए तो लिया बस सरसों साग और मक्का के रोटी, लेकिन दुलहिन हुआ, पहले नहाए वही दुलहिन हुआ, मझिलकी दुलहिनिया बनाए दिया रही पाव, हाँ, वह खाए लिया ना, पेटवा गया बा भर हमार, तो नहाए वह बाद फिर खावे, हाँ। अरे अम्मा, चल तू नहीं खाए लिया तू, हाँ, नहीं का, चलो पानी गरमाए दी थे, और चलो नहाए ले, और चलो खाए ले दई दी, हाँ, नहीं का तू हूँ हऊ, हाँ। अरे नाही दुलहिन, जब खाए के रही तो हम खुदे मांग लेब दुलहिन हो। अबे नाही भूख लाग बाटे तो का कैसे? तोहरे लोग तो यक्का पेट बाटे हुसो हुस लगाए हो, चलो खाए ले, चलो खाए ले, हाँ, नहीं का। अये अम्मा, वैसे ये पेंशनिया आई से? कहाँ दुलहिन अबहिन आए बाटे? अबहिन तू ही देखत हो, गई न बैंक पे, बैंक वाला से दोहरावत बाटे, आज नाही बिहान आओ, हाँ, अबहिन तक पेंशनिया नाही दीस। अच्छा, अच्छा। अब देखा तो दुलहिन पेंशन आई तो तीनों जन के बांट दिए रहिन 1-1 हजार। अब की बार, अब की सोचत है बिटीवा के दई दी अपने। आ ये अम्मा, का करे बिटीवा के देता हूँ? अबहिन देखबे करू है, खिचड़ी उचड़ी के, खिचड़ी उचड़ी दीहू है एतना कुल, हाँ? का करे देबू? अरे दई दिए तू, लेकिन खिचड़िया उचड़िया जब नाई दिए होतू तो दई दिए तू, कौनो बात नाई है। आ जनतू नाई ऐसे देबू ना तो मन पड़का पड़ जाइए हुए, हाँ? अरे हाँ दुलहिन, सही तो कहत हऊ, लेकिन चलो ठीक बाटा, नाई दिया बा। अया अम्मा, चल तू नाई खाए लिया तू खनुआ। अरे दुलहिन, अबे नाई खाए, भूख नाई लाग बाटे तो कहत है नाई खाबे। अच्छा भूख लागी तो खाए लियब ना। अच्छा ठीक बाटे अम्मा, तहार मन है। चलो अच्छा नहाए लियो तब, चलो पनिया गरमा देत है, नहाए लियो, चलो। अच्छा चलो ठीक बाटे, चलो नहाए ली थे। हेलो, हेलो, अरे हाँ बहिनी, का करत हऊ? अरे का बताई दीदी, का बताई, हमार पतोहिया राम जाने दीदी, हमें जिए नाई देती आटे। राम जाने भगवान जाने, कहत है ना बहिनी, हमार तीनों पतोहियो, हाँ, तीनों पतोहिया राम जाने, एक मिली किहे खाना खाए लिहिन, तीनों मिली कहत, "जीजा, आओ बूढ़ा हमरे किहे खाए ला, आओ बूढ़ा हमरे किहे खाए ला, आओ बूढ़ा हमरे किहे खाए ला।" ऐसा, ऐसा रट्टा लगा है ना तीनों के तीनों, हाँ। राम जाने, हमारे तो तीनों पतोहिया एकदम बहुत नीक पतोह पाए गए ही, हाँ, तीनों के तीनों बड़ी नीक हैं। आगे चल के चलो, हमार पतोहिया तीनों के तीनों नहीं तो दू ठो थे सही निकल जाइए, और दू ठो सही नहीं निकलिए तो एक ठो तो निकलबे करी। हाँ, सहिए कहत हऊ दीदी, राम जाने भगवान जाने कहत हई। हाँ, हमार पतोहिया राम जाने, उहे सूखा दुखा बनाए के दई देत, उहे खाई लीत, हाँ, राम राम जाने कहत है। हाँ, हम तो सदिया कई के पछतात है अपने बेटउआ का, सदिया ना करे होतिन तबो नीक रहत, हाँ, नहीं का। ऊपर से इतना फैशनी पतोह लइके आइ गए है ना कि का बताई। शुरुआतिया तो बड़ी नीक रही, पूछत मानत जानत रही, पैर हाथ गोड़ मूड़ दबावत रही, हाँ। लेकिन राम जाने जैसे 2-3 दिन, एक हफ्ता बीता ना, वैसे आपन रंग दिखाए शुरू कइ दिहिस। राम जाने दीदी, हम तो झंड होइ गए ना, हमार जिंदगिया खराब होइ गया बाटे। अब काव करई बाटे बहिनी जियलो, हाँ? राम जाने खातिर हमरे जस पतोह ना कहूँ के नाई होई। हमरे जस पतोह ना बहुत नीक है, तीनों के तीनों एकदम गाय हो गाय, हाँ, गइयन से भी सीधी है हमार तीनों के तीनों पतोहिया, हाँ, एकदम। ये अम्मा, का करत हऊ? कुछ नाही दुलहिन, अपने बहिनी से बात करत रहेन, तारे मौसी से। ए अम्मा, का करे उनके लोग से बतुआत हऊ, हाँ? नहीं का फालतू मनई से ना बतुआवा करो, हाँ? तू हऊ। अरे दुलहिन, कहाँ, बहुत दिन बाद फोनवा करे रही तो कहिन ला बतुआई ली, हाँ? आ ये अम्मा, जानत हऊ, आलू के पराठा बनाए हऊ, टमाटर के चटनी, जो तुहे नीक लागत है, तार फेवरेट बाटे चटनिया टमाटर के, हाँ? उहे बनाए है अम्मा, चलो, हाँ, चलो खा लियो अम्मा हुआ। सुना दुलहिन, तुहुं मना करत है और मोटको दुलहिन के मना कइ दीन, हाँ? काहे कि आज हम खाब छोटका यहाँ मक्का के रोटी और बेथुआ के साग, हाँ, उहे खाब हम, सरसों के साग, हाँ। या बूढ़ा, बूढ़ा हो, और तू खा लिया तू। अबे ठंडा जाई तब खाबू बूढ़ा, आओ खाई लो। या दुलहिन तो जाई खाई ली ददई, नाई जनती नाई। जानत हो दुलहिन, जौन तू बनाए दिए रहू पोहवा, हाँ, उहे राम जाने चाहिए और उहे खाई लियन, तब से पेटवा हमार फुल बाटा, हाँ। तो अबहिन तो तारे घरे नाई खा सकते न, देखा बुलावत या छोटकी, नाई तो चल देने गुस्सा जाई राम जाने वो, हाँ, राम जाने का था ई, हाँ। चलो तारे सुबेरे खाई ले, आज नी मोटकी किहाँ खाई ले, बस सुबेरे तारे किहाँ, ठीक है दुलहिन, गुस्साऊ ना दुलहिन वो, है, बताई दियो, हाँ। चलो ठीक बाटे बूढ़ा, जाओ खाई लियो। हाँ ठीक बाटे दुलहिन, जाई खाई ली, आराम कर ली थोड़ा सा। पेंसिल मिला तो तबे अन्ने पूछी थे, नहीं तो इनसे पूछती बुढ़ियो का, लाते लेके फेंक देती, पता नहीं कहाँ चली जाती हैं, नहीं तो। वही चाहे जहाँ खाए, चला तो हम आराम करब। अब तो जइया छोटके किहाँ खाई लिया था, पेट वैसा फूल रही इनके। हमें लागे से पेंसिल वेंसिल अब आई नहीं इनके, हाँ? हाँ, मैंने कहा दिए हुए नहीं है, हम तो नहीं बनाए खिया मैंने, चला तो ही। बहुत सेवा पानी कइ लीन इनके, हाँ, हम। अब अइया दुआरे पूछबे नहीं, निकालबे नहीं करबे, चिल्ला चिल्ला परेशान होइए, हाँ।